सोए, अबहीं तक ये सोवा है। सोचत रहे सबेरे उठे जल्दी से, चलिए हमें मार्केट वार्केट कराए लइहे, लेकिन अबहीं तक सोवते हैं। ये झिनकुआ के बप्पा, उठ जा नाहीं तो जौन है, अब खोपड़िया में एक बाल्टी पानी लाके डार देब, हाँ नहीं तो। का हुआ रे मोटकी, सुबहिया सुबहिया एकदम मारे दिमाग खराब कर दिया खपरवा चिल्लाई के। और जौन है, एक तो ऐसे रात भर ना वहीं लाग मच्छर नोचे, और सुबहिया सुबहिया ते कौआ बन के नाही आ काँव काँव करे लागत है। अच्छा, तू का अबहिन सबेरे में हुए? हम सुबहिया से उठ के गोबर पानी, घर में बहरे कुल बुहारब झारब, और जौन छोटकी मझली के साथ बर्तन मजवाइब, कुल काम हम निपटाई लिए, तू का अबहिन सबेरे में हुए? घड़ी हुए तो टेम देखो, 11 बजत बा, 11। 11 जब बजत बा मोटकना, तब चाय पानी लाओ। अब तुम्हें यही खटिया पे बैठे बैठे चाय पानी लाई के दे देबे। ना मुँह धोवे, ना दतुइन करना, ना कुछ, इनका यही खटिया पे लाई के चाय नाश्ता दे दे। जा पहले दतुइन अतुइन करा, और जौन है छोटकी से ले ला चाय और प्याज का पकौड़ी बनाए बा, खाई लिया। नाश्ता वास्ता कर ले, ओके बाद से जौन है बूढ़ा कही ना कि जा दू जनी धनतेरस के सामान खरीद लावा, मार्केट का आवा। चला अपन साइकिल वाइकिल सही कर ला, पंचर वंचर रहे ना पावे, अपन पंचर ही पंचरा बनवाई लिया, एकदम दुरुस्त रहा, फिट रहा साइकिल, चला तो कोई मार्केट का आई। का लिए थे तुम्हें धनतेरस के सामान? ज्यादा पैसा वैसा हमरे ना है, 500 रुपया है, वही जौन लिए होई तौन ले लियो। देखत हौ बहिनी लोगन, कैसे कह दी कि हमरे पास पैसा वही ना आवे। अरे धनतेरस पे का ले जात है? तनी जौन है घर के सामान ले जाई, बासन वासन ले जाई, कोजरी झाड़ू ले जाई, और जौन है मर मिठाई ले जाई, दिवाली है, लड़के बच्चे खइहैं। हर साल तोहारी ये नौटंकी रहा धनतेरस पे, खाली घर के सामान आवत है, बासन वासन और झाड़ू, और का कहते हैं कि हमहू का कुछ दिलाई द्या। सब अपने मेहरारू दिलावत है, कहीं झुमका केहू, कहीं करधन, कहीं हार, तो कहीं पायली ओइली। अब की हमहू खातिर कुछ बनवावे के बाय। मने तू 500 में बहुत धनतेरस निपटावे चाहत हो, कबो हमरहू खातिर कुछ कह दिया करो। देखा था यो बहिनी, अब इतना लंबी फैमिली है, इतना खर्चा है, और जौन इनका हम झुमकी कहाँ से गढ़ाई के दई दी? तुहे केतनी अकिलिया देई हम बुढ़ऊ, तुहे केतनी अकिलिया। तुहे केतनी अकिलिया देई बुढ़ऊ हम, तुहे केतनी अकिलिया। एक दिन कहने हमें गंगा नहवाई दा, एक दिन कहने हमें तीरथ घुमाई दा। तू तो तलवा में जलवा डराया, तुहे केतनी अकिलिया हम देई बुढ़ऊ, तुहे केतनी अकिलिया। हाँ? अच्छा चल, ज्यादा हमें अकिलिया दिए के जरूरत ना है, उतना दिमाग हमरे है। चल। हाँ झिनकू बापा, हाँ, चलो हमें कुछ दिलाए लाओ, 10, 5, 15 हजार के सामान। हाँ? ये मोटकी धनतेरस में चूना लगाए दीस तगड़ा वाला। ये झिनकू बापा, टेम ना लगावा, जल्दी से चला, हमें सोनरवा के दुकनिया बैठावा, चला। अरे तुहे केतनी अकिलिया बताई बुढ़ऊ। 500 रुपया सोचत रहे निपटाई देबा धनतेरस, लेकिन ई मोटकनी के हमें फंसाई देत है ऐसन ना। अब चली बैंक से पैसा निकारी और जौन मोटकनो कुछ दिलाई चलत है, अब फुसलाई के कौनो पातर के पायल वायल दिलाई देबे। अरे कहाँ दोनों जनी चल पड़ा? हमहू एक ठो घर में माना यही घर का बड़ी बड़कवा, हमसे जौन परमिशन उर्मिशन लिए के जरूरत समझत है कि नाहीं? जा गुलछर्रा उड़ावत जा अकेले मेहरी मनसा दोनों जनी। कहाँ जइबे अम्मा? बजारे जात रहे धनतेरस के सामान लावे। अरे अम्मा, धनतेरस के सामान जात रहे लिए मार्केट से। कन्या आप ही तो कहे रहन कि जौन है जाए के ले आया, तो उहे जात झिनकू बप्पा से हम कह लिया चला तनी हमहू का, ताकि जौन है झोरा वोरा भारी होइ जाए तो पकड़े में तनी आसान रही, सहारा रही, अनहु रही तो। का करी बहिनी लोग, अगर इनसे बताई देबे ना कि जौन है अपने खातिर कुछ जाते सोने के लिए, तो अब्बे ये जर के राख होइ जइहें, राख सुलुक सुलुक के। का करी बहिनी, यही नाते छुपे से जात है। अब बताई देई तो जौन है घर में बवाल मचाई देहें, बवाल। का करबू, इन्हें बेटवा पतोह खुशी देख ना जात है। अरे यार, दूसरे के सास रहत दिन कम से कम बेटवा पतोह के खुशी तो देख लेती। हमार सास है नहीं सन कि जौन है खाली है पंजन से काम करवाई ले, काम देख देख खुश रहिए। अगर हमरे उनकी खुशी जौन में रही, हमें तो जर के राख होइ जाती, राख। अरे ए मोटकन, यारेन तनी मुँह कई के कहा, कहा, यारेन मुँह कई के बड़ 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 लगाए है। अरे ये कुछ ना सासू अम्मा, हम ये कहत रहन कि चिउरा गट्टा लाई और का घर का सामान, बासन वासन, झाड़ू पोछा जौन और कहे, और कुछ भूल होई तो और कुछ कहे तो कुल ले आइन जाए आपन। कुल झिनकू बप्पा दे हैं, तुमसे ना लिए बस सासू अम्मा, कहत रही ना कुल घर का खर्चा जितना बा कुल नहीं उठाई है। हाँ? अरे मोटकनी, तो अपने खातिर कुछ कहत रहे, लिए का दका कौन सामान, झुमकी उमकी दका पाजेब वाजेब लिए कहत रहे। ले होई गए कल्याण, सोचे रहे बुढ़न चीज बतइबे ना, लेकिन तो झिनकुआ बापा मान पूरा भंडवे फोड़ दी ना बका हुई बहिनी। मोटकना बताए ना दे तू हमरे अम्मा से कि जौन है कुछ अपने खातिर जाते सोने से गढ़ावे का, और जौन है ऐसा ना होई बाद में हमरे अम्मा का हमरे चोरी छुपे कुल लेके आवत हिन गढ़ावत हिन। बताए दे कि कुछ अपने खातिर गढ़ावे जात है सोने के। अच्छा मोटकन, लोला लाल के माई, बकरी के नानी, हमरे बेटवा कमाई हमही न छिपावत हूँ, हमही छिपावत हूँ, बतावा। अरे धनतेरस का सामान लावा तो सीधे धनतेरस का सामान लावा, बासन, झाड़ू, पोछा, चम्मच, कटोरा, जौन मन कहे तौन लइके आवा, चौरा गट्टा लाई। और जौन है ये नवारी तो के निकाले कह दिस कि सोने क झुमका, पायल, पाजेब गढ़ावे का धनतेरस मा। कुछ ना सासू अम्मा, सोचत रहे कि हर धनतेरस पे तो घरहिन का सामान आवत है, हम पंचन उहे पुरान चिरान लोकल सोकल पहिने रहित है, अब की जौन है कुछ सोने का लइ लिहिन जाए, और कौनो बात ना है, कहियो तो हमरे लोग खातिर तो कुछ होते ना, सोचे कि अब की जौन है बनवाई लिहिन जाए। बोला, अब जौन तू कहिबू तौन करबे, जब नहीं मन है तो कौनो बात है नाही। बहिनी, ये घर में खुशी हमरे लिए हइये ना है। सोचे कि कौनो काम अपने मन से कइ ले, तनिक खुशी आवत है, तको का जानी कहाँ चली जात है। अरे हाँ, चल मोटकी, चल। हम अम्मा ऐसे हम कहे 500 रुपया हमरे जेबे में है, चल घर के सब सामान लइ ले, जौन लिए खोए बासन वासन, उतने में तो होइन जाई। मने एक ठो चम्मच लइ ले, तबो होइ जात है। सही तो कहा था हमार बेटवा, मने ना पैसा कौड़ी रहता, चम्मच कटोरा ले आवत है। 500 रुपया में कुल चीज हो जाए, लाई गट्टा, चिउरा और बासन वासन जौन ले चाहबू, कराही ओराही कुल होइ जाए, जा उतने में लइके आवा। ज्यादा कुछ लेके जरूरत ना बा, दिया बत्ती लइ लिहू। ज्यादा कुछ लेके जरूरत ना है, एक से एक साड़ी हो पहिरा देना, बिन सोने का झुमका झुलनी कुल बाकी है। अरे आजकल के बहुरिया कुल उहै नकली लोकल सोकल पहिने थिन, 10-10, 20-20 रुपया अलग हुआ डाल लिहू, ज्यादा पैसा खर्चा करे के जरूरत नहीं ना। सोचा रहन कि जौन आपकी छपरा उपरा हटाई के कुछ पैसा बचाई के स्लैब उलैब लदवाई ले, लेकिन जब तोहरे सबके झुमका झुलनी से पैसा बची तब तो ना। ठीक है सासू अम्मा, हम ना लेब अपने खातिर कुछ ना लेब, लेकिन इतना ना सुनावा। चला झिनकुआ के बप्पा। हाँ, हाँ, जा, जा, ज्यादा फालतू फिजूल पैसा ना खर्चा किहा मार्केट में। झिनकू बप्पा तुम्हें बतावे के ना चाहत रहा। जरूर है तुम्हें अपने माई से कुल बात बतावे। अरे लाई के गढ़ाई के दे दे तो हम बुढ़ंची से बताई दे कि कुल लोकल है। हाँ मोटकना, अपने अम्मा से हम ना झूठ बोल पाइबे, लाइ के दे अन्ने गढ़ाई गढ़ाई, अपने अम्मा से झूठ बोल दे मोटकना।